आम ई साल फरा ना आवे, एक्कौ ना फरा बा, पर साल बहुत फरा रहा। क्या बताई, न लागत अचारे बने, का हो? का कर सर तू ये? यही देखत रहा, अमवा कम फरा ई साल। अच्छा, अच्छा। न सिरका बने, न अचार बने, न खटाई बने, न गुरब्बा बने, न मुरब्बा बने। ये तो सही कहा था। तोहार अमवा फरा बा, बगिया वाला? हाँ, तो फरत बा थोड़ा बहुत। तो पहुँचा देते ना 2-4 किलो। कौन दिन दोस्त है राजू, समझता ना है कौन चीज तू। सही, चलो ठीक बा, पहुँचा देबे। एक बात बताई, तू आई गया तो हमरे मन में बहुत अच्छी जानकारी बा। का हो? कहाँ बताई, कहाँ बताई? नहीं, बताओ, बताओ। जैसे मूड़े के जौन बार होत है ना? केकरे मूड़े के बार? तू मूड़े के बार। अच्छा, अच्छा। 12 बजे रात निकलत है। 12 बजे रात? 12 बजे रात निकलत है। ये तोहे कैसे मालूम? तू वैज्ञानिक है का अगर? अरे भाई, हम सब ना बताई, तू हल्ला कइ दी थे सही। अच्छा, अच्छा। हाँ। बतावा, अच्छा, बतावा। 12 बजे रात निकलत है। 12 बजे रात है। बार जब बनवाए के देत है, तो 12 बजे रात निकलत है। अच्छा, बरवा। तो सोचो तो बा कैसे ने? हाँ, हाँ, बतावा। देखा, 12 बजे रात घड़ी के सुई जात है ना, तो सुबेरे आई जात है ना? हाँ, हाँ। AM हो जात ना, घड़ियों में AM हो जात ना? हाँ। शुरुआत जब होत है, 12 बजे रात से होत है। अच्छा। आज समझ में आई गया? हाँ, चला वही आवा। समझ में आए। हाँ, हम एक एक चीज बतावत रही थे इसे। हाँ, हाँ। कहा था ही? हाँ। हम मान गए। का मान गया? तू बहुत बड़ा वैज्ञानिक है। चला माना तो भला। अरे हम वैसे ही कहा थे, तू विश्वास करिहे का? तो हमहू कहाँ झूठ कहा था? हम जौन कहा था ने, हाँ। ऐसा ही कुल कहा था हो। और का खोज के है? हम एक मिला बताए रहा। का? काहे कि रतिया में 12 बजे निकलत है बरवा। अच्छा। हम कहे, हमार दोस्त है, पक्का तुम्हें कुछ जानकारी दे दी। काहे स्कूल तो जाता नहीं, तुम्हें कुछ जानकारी दे दी। अच्छा, अच्छा। तो कुछ बताओ, कुछ बतावा। एक चीज बताई? हाँ, बतावा। सबसे ज्यादा गुड़ होत है चीनी मीठ? देखा, मीठ दोनों होत है। दोनों मीठ होत है? गुड़ो मीठ होत है, चीनी मीठ होत है। नाही, ऐसे ना होत। हाँ। तो हम बतावत है। बतावा। सबसे ज्यादा गुड़ मीठ होत है। कैसे? ई कैसे के बताई दिए? बताई? हाँ, बतावा। एक केहू से कहा जिन। ना कहा भाई, हम केहू से पहले बतावा था। सबके शरीर में गुड़ ज्यादा होत है। हमरे समझ ना आवत कैसे? सब ई कहत हैं कि लड़कियों के अंदर बहुत गुड़ बा। चुप! ई गुड़ बात हो, उ गुड़ दूसर होत है, तू जनता ना आई। वो गुड़ दूसर होत है? और का? तू बतावत है गुड़, कब पैसे हम देखत है चीनी गुड़, चीनी गुड़। उ त गुड़ खाए वाला, हम तो सोचे खाए वाला गुड़। तू बतावत है असली गुड़, इनके अंदर कवन गुड़ बा, कवन ज्ञान बुद्धि, उ गुड़ है। अच्छा, उ गुड़ और गुड़ अलग-अलग है? और का, उ गुड़ सबके अंदर पाई जात है। अच्छा। अगर ई खाए वाला गुड़ सबके अंदर होते तो का कहे के दुकाने जाते, धकाधक निकाल निकाल ले लेते उसी। यह सही है। चला, तू बड़ा दिमाग ना काम करते, बहुत दिन बाद मिला है। कुछ बोलबा कि हम जाई घरे अपने? ई कहत है। हाँ। बौराहा मनई देखे है कतौ? बौराहा मनई? हमई कहा था का तू? नाही यार, तो थोड़ी कहत है। ये तो हमार दोस्त है। हाँ, तबे तो हम सोचे हमई कैसे कह सकत हई। नाही, नाही, तो हमार दोस्त है। बौराहा मनई जहाँ तक पूछे ने, बौराहा मनई ई मतलब होत है पागल मनई। पागल? हाँ, जवन मनई पागल हो, ओका बौराहा कहत है। बौराहा माने पागल होत है। अच्छा, अच्छा। हमारे हिसाब से पूरा संसार, दुनिया ही पागल है। हमहू? हम तू ना आए। अच्छा, अच्छा। हम बाकी सब पागल। अच्छा, वही समझे हम। और का, हमें तुझे ज्ञानी बनाई है, यावा। अच्छा, अच्छा। कहो। हाँ, बतावा। ई बतावा, चुगलखोर मनई का पहचान बा? हमरे ई ना समझ में आवत बा। हाँ। तू इतना दिन से रहा हमरे संग है, तोहे पे यहू ना मालूम बा? एका मतलब तू चुगलखोर है? अरे बाप रे बाप, एका मतलब त यही लागत बा। जब तोहरे साथे इतना दिन से हम ना समझ पाए, एकर मतलब त यही लागत बा तू चुगलखोर है का मतलब? तू हमें कहता का? तोहे कहता ही नहीं है, हम ही बतावत है, समझावत है। तू हमार दोस्त है ना, चला तू बात छोड़ा, चल घरे चल जाए। चला ठीक। हाँ।